वीडियो को लास्ट तक देखना, बहुत मजा आएगी। चाचा, ई कुल कहाँ तू रोज रोज लइ जाएला? अबे झिंगना, ये मोटर लइके परेशान है, हर महीनवा जरियात हो, लइ जात है मिस्त्री के यहाँ, बनवा के लाइब भैया, कैसो लगाइब। एक बार चाचा नया ले लेते, हरदम के लिए छुट्टी होइ जात। अबे कहाँ से नया ले लेब? 4000 रुपया हम कहाँ से लेके आइब जौन नया ले लेब भैया? मिस्त्री के यहाँ जाइला, 500 रुपया में बनाए देला, लाग लगाए देला। केहू के यहाँ से कर्ज ले ले? देबे कर्जा हमें 4000 रुपया मोटरा लेवे बदे? तब ठीक हो, लइया बनवावा, फिर 10 दिन बाद जरिया फिर लइ आया। अब चाहे 10 दिन में जरिया, चाहे 20 दिन में, हमें बनवावे क हइये हो। ए चाचा, रोक के, रोक के, रोक के, रोक के। का साहब? हेलमेट ना लगाया, तोहार चालान कटी। को साहब, अब साइकिलियो पे हेलमेट लगी? साइकिली पे? और का? ये पिछवा का बान्हे है? मोटर हो। और केप्पे बैठा है? साइकिल। दोनों मिला का होई है? मोटरसाइकिल। लाओ, 500 रुपया दे। ए साहब, ए साइकिलिया मोटरवा ले ले, तो ले जा, हमरे 500 रुपया ना बा। ई सारा हर महीनवा जरे रहत बा, ले तोहई ले चला जा। अच्छा, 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 ले जा, ले जा। ले जा, तोहई ले जा।